रिजीम कुछ बा। आहा, देखा अपने घरे के मौज कुछ औरै है। कितना बढ़िया बढ़िया आम आइ के रखा बा। देखा नैहरे के मौज, पहुँचते जौन मन कहे तवन खा, मौज उड़ावा। और का, अमवा खाइ लेई तब चली मम्मी से जवन है मिल लेई। अच्छा चली मम्मी से मिल लेई जवन है तबै खाई, नाहीं कहे कि ससुरे गई घमंडी होइ गई, बड़ा निक घर दुआर हेर देहे बा, ऊ मजे घमंडे आ है। चलो चीर लेते धर लेते, मिल लेई तब मम्मी से मिली अपने। और मम्मी, अरे मम्मी, हमें भले मंगाए लू। हाँ, भले हमें मंगाए लू। अरे हमार बहिनी हो, थक त गऊ। अच्छा चला भले चली आओ। अरे जौने घरे दुआरे ले जाए कह दे हऊ, थक के जाबे। अरे। बहुत बदमाश बुढ़िया बा। बहुत सतावत है। तब का इतना ए, मारे हो तू दुइ लात। अरे मना काहे ना, खूब मिर्चा झोंक झोंक ओका बने खियाइ के आई है यार। मारे हो तू दुइ लात, हम समझित आई। आज फिर मिर्चा झोंक, हाँ, खूब मिर्चा समझ ले तू। हम समझ ले। तो डांटा ठुका डांटा ना। अरे जब हमरे बिटिया के ऐसन सतावत बाटे है, हमार बिटिया आधी होई गई, चारिये दिन में ई दशा होई गई, कैसे बीते? हाँ, तब अब जाब, अब की ना घोंघियाए देब वहीं भीतर है, तब अपन दादा वहीं मसक क मारा, हम आए समझा। एक आध दिन मिर्चा लेकिन ना देत रहे, आखिर काहे से धुआं पोकत रहे। हाँ, हाँ। और लेकिन तोहार दसवत मारे से खराब कइ दे, हाँ। चारे दस में ऐसे कहीं नहीं आए सही बात। अरे, लेकिन देखू, भौजइया न जाने ना, तू फूक फूक दे लागे, तू और धुआं। कतौ सुनत न होए। हाँ। आ, ये नहीं ऐसी किया, इस बतिया। तोहरे धक्का सोई गया? सुने रहा, सुने रहा, का चले गया? ए माई, सुने रहा, तोहरे धक्का सोई गया? जाए दे, हमार बिटिया हऊ, हम समझब ना के जाए तो भौजाई है, भौजाई देश कैसे हो? बहुत पतोह एक साइड ही चल हाँ, भौजाई। हाँ। अरे भौजाई है, हमें एक लोटा पानी दे, जाए दे, हम समझब। एक लोटा पानी दे, तब का ऐसन घरे दुआरे ले जाए कह दू? अरे तो हम समझाई लेब ना, सपना खूब समझ गई, हम समझाई लेब। ऐसे घर दुआर हमहू खेरे हो तू रच के। अरे उ भौजाई हो तोहार, जाए दो ओकर, समझाई दो ओकर, जवन कहे ओकर सुन लेवा कर। भौजाई इंसान कबे तक सोई है न भाई, क्या ही जहर बोल चली गई। सुन लेवा कर, एक लोटा पानी दे, हमार घरा जिन बिगाड़ा। अपने ही आए हैं, फ्रिज में आम ले हैं, पानी खाए हैं। पानी तो ही ना दे। कहाँ पानी नहीं आए? अरे दे, दे, लड़किया हऊ, हऊ समझ ले, तो हम लड़किया हऊ है, दे पानी। लड़किया है। पानी दे, लेकिन आए है ना, एक ही महीने में। तोहार घर दुआरवा हम चलत हई ना, देखी कैसे ना समझौते उन्होंने। अच्छा, हाँ। आए है ना, एक ही महीने में इनका हम बुढ़िया बाबा ना समझ पाले परी बात है। एक फेरा, दुई फेरा जाए करे बाद उनके हम समझाए देबै, कैसे रहा, चला ठीक बा, बर्दाश्त करे के कहा था, बर्दाश्त काहे ना करबू, बर्दाश्त एक फेरा, दुई फेरा करही के परे। चल। ओकरे बाद तो ना हम समझौता देब ना। तब ओकरे बाद कैसे रही? के जहाँ लड़के बच्चा हो जाए, कहीं तो बिटिया रहा, तब का करब हम? नाही तो उनसे समझ में आ जाए। अबे एको पतोह नहीं है ना, उनके ना समझ में आवत है। अबे पहले तू गई हो, कैसन है पतोह, कैसन बिटिया यही है, बहुत आवत हूँ। एक दाई कहू मारे हो तू, फिर कहा था सहूर से रहा। अरे मारे हो तू दुई लात, तब समझाई तो नहीं चली। ना मारू तो चला, अब की चल जैसे करी बताई ना। चला ठीक बा, लेकिन ये अउतई माने जौन जहर बोली है ना, क्या करी? अरे उन्हों जहर बोली समझ जाई है। बहुत ना, ना, एक फेर आया, दो फेर आया। जानत है, ये गई रही, कैसे दो चार महीने रही, आ गई फिर कपारे दर रही। का इनका हम कुछ करत रहे का? दर रही आ गया वो बाई, नहीं तो उन्हें तो जात रहे, हो गया वो जात रहे बाजारे, चाट ओट लेके आवत रहे, खात रहे चुम मार के। उनकर लड़कियों खियावत रहे, देखा उते मान आगे पीछे मेड़राई लाग उनकर। मेड़राई लाग, खियाए रहू तब मेड़रात बा। तब का जहर बोलत है? जहर बोलत है, इनके ना समझ में आवत ना है। समझ में आवत है। आ जाए समझ में। उहे तोहार बेटा, उहे ना दुई घूंटे मारे सही होई जाती। जौन बा हो सुनीलवा, बहुत बदमाश बा। नहीं ना मारे, काहे से कि जुग जमाना बहुत खराब बा। जुग जमाना खराब बा। जुग जमाना बहुत खराब बा। और चढ़ाई इतना दुई ठूसा लगावत अब है। जुग जमाना खराब बा। चला तू अपने घरे रहा, हम उन्हें सब समझौता देब ना। हाँ। तू ऐसे समझौता देत रहबू, चल थाई हम छोटके भाइयों के चढ़ाई के नहीं लतियाई दे, जौन ना भाग जाए नहीं है। ए भाग ना जाई। जही तो पता लागे। भाग ना जाई, नहीं हम मानी थे, ये हम मानत रहा तो तोहार सास ए सोचत ही हम, अच्छा। हाँ, ए नहीं हम मानत हई। मानत हूँ तो सास हमार नहीं मानत। सास माने, जब इसे देख ले को अपने पतोहिए कितना मानत है, हमरे बिटियों के माने ही। अच्छा, हाँ। मानी है। मानी है। पता न कहाँ मानी है। अच्छा, ये बतावा, तब काऊ काऊ धरे हो, कुछ धरे ओरे हो, हमें देबू ओबू कि नहीं? कुल तो तोहरे है, तोहरे बिना धरे है। अच्छा। हाँ, जाए तो बाकी जवन हाँ, वह दिन गए हो सोनरा के मियाँ कहत रहू कि ओमे मक बलिया ले लिहू बलिया। हाँ, हाँ, दे, दे, तोहरे धरे। अच्छा। अरे, हम तो भौजाई तब ओका जिन बताओ। तो कुल चीज ले लेत है अपन। चलो, ठीक है। ओकरे फेर में जिन करे बिटिया हाँ, ओकरे बिटिया जिन कुछ बनवाओ, बनवाओ। हमहू हमहू से झगड़ा तू डेरात हऊ का लागत? अरे हमहू से झगड़ा कैले, एक लोटा पानी के दे। अरे हम तोहे उठा ले चलब ना, खेतवा हमरे नाव कर नहीं, तोहरे घरे हम ना जाब, हम अपने घरे रहब। अब एक हमार बिटिया बा, एक हमार पोती बा, चली तोहरे घरे हम। आपन खेतवा हमरे नाव कइ दू ना धीरे से, हम तोहार अरे हमार बेटवा काव लिए, तोहरे नाव ना करब। तोहरे घरे तोहार अच्छा घर कइ देहे, दुआर कइ देहे, आदमी कइ देहे, इतना इनके बिटिया के मानित है, तबे हमरे लगे आई बैठत ना। हाँ, तो तोहरे लगे बैठबे करे, जहर बोले दे। ओकर घर दुआर अगर तू सोझे न मनबू ने, तो हम बहकाई ले, बताई देत हई, नाहीं तो ना सुधार ओकर घर दुआर हवे, पतो है, एकदम गलती किहे, हरदम थोड़ा गलती करे। तू समझाई, हम देखी कि कैसे ना माने। करे है, तोर महतारी के कैसन बड़ा बदमाशी करत है। देखी तहूँ ओकर न्याजी होइ जाई। नाही, नाही। हाँ। आए तो एक लोटा भतीजी है, दौड़ के पानी दे।